झांझर गेरुआ गंगा जल पानी, झांझर गेरुआ गंगा जल पानी। अरे गेरुअन गूटई जखरवै कै टाटी, चल आवो राजा नैहरवै में बाटी, चल आवो राजा नैहरवै में बाटी। झांझर गेरुआ गंगा जल पानी, झांझर गेरुआ गंगा जल पानी। अरे गेरुअन गूटई जखरवै कै टाटी, चल आवो राजा नैहरवै में बाटी, चल आवो राजा नैहरवै में बाटी। कहा अम्मा, कैसे तू देखाई परिउ है? हैं? कहाँ जाती हयू? देख बिट्टी देख, आयन रहा तोरे लगे, खाना बनाई के धई दे, ओकरे बाद ना चल जा खेते मा, नहीं तो सारी के सारी भुट्टा चोर तूर के उठाए ले जइहें। उ तो तोहार पूरी बात सही है अम्मा, लेकिन अभी खाना बनौते मा टाइम लागी, तब तक नाई है जाओ खेतवा से अपन ही निपट के चली आवो कि केहू तूरे चोरावे ना। उ तो हइये है, हम गएन रहा, लेकिन खेते मा केहू देखान नाई है कि केहू देखान होए, तो जल्दी बल्दी सटर पटर बनाई के खेते मा जाई के ड्यूटी जनाई दियो, समझियो? नहीं तो सारा भुट्टा चोर तूर के उठाए ले जाई। हाँ अम्मा, काहे नाई, अबहिने हम जाती हई, खाना बन के तैयार होइ गई है, तरकारी भर बची है तो तरकारी अब आए के हम बनाए लेबै। अभी केहू खाना खवैया हइये नाई है, तब का करिहा? ठीक है बच्ची, तू जाई, दियर ना करी, नहीं तो सारी भुट्टा इतनी जबर लागी है, सारी भुट्टा तूर के उठा ले जइहें। देख लिहो माई, ठीक से घर रखइहो। देखियो कुकुरिया न आवे, कुकुरिया आई तो सारी भात, सारी दाल चाउर खाई के खतम कई देई, यक्को बचे नाई देई, तो हमरे पचन का भूखे मरे के परी, फिर से चल के चूल्हा चौकी बारे के परी, समझियो? यही दुआरी पा लेके सोटा बैठी रहियो, जाए उला कहूँ डोल के कि चल जाई। हाँ, हाँ, ठीक है, तू जाओ भुट्टवा के खेतवा मा, नहीं तो कउनो तूर के सारी भुट्टा उठा ले जाई, तो वहीं मा रखौते रखावा दिन बिताई जाई। कहवा से आवेली शीतला मैया, कहवा से काली मैया हो। कहवा से आवेली शीतली मैया, कहवा से काली मैया हो। ओ सखिया कहवा से, ओ सखिया कहवा से आवे दुर्गा मैया तो शेरे पे सवारी कई के। पूरबा से आवेली शीतली मैया, पछिमा से काली मैया हो। पूरबा से आवेली शीतली मैया, पछिमा से काली मैया हो। ओ सखिया उतर से, ओ सखिया उतर से आवे दुर्गा मैया तो शेर पे सवारी धई के। ओ सखिया उतर से आवे दुर्गा मैया तो शेर पे सवारी कई के। ए बाबू कल्लू, कल्लू हो, अरे तनी जल्दी जल्दी तूरा हो, नहीं तो अब्बा खुशियाल काका आइ जइहें, तब अब्बा हमरे मुँहा में पानी भर दीहें। कहिहें मटकनो भैंसिया गदहिया हो चकिया पाली ही, जगह नहीं बैठाए पावत है यू। हैं? एक ठो भुट्टा चोरावे खातिर वहाँ से चल दिया है, तब ऐसन करो झटर पटर तूर के यहाँ से भागो, रुको ना जब तक खुशियाल काका खेतवा में आवे। हाँ मम्मी, तोहरा बतिया एकदम सही है। खुशियाल काका बहुत जैसे उनके मछिया टेढ़े टेढ़े है, वैसे उनहु टेढ़े टेढ़े हैं। तो नाई है, तनी जल्दी तूर के भागा चला जाए यहाँ से। अरे कवन हुआ रे जोन्हरिया के खेतवा में, हैं? कौन एक दिन देर नाई लागत है? वहाँ से कैसे चल दी है, हैं? काहे नहीं यहाँ मुँह फेरत हिस रे? हैं? कवन हुआ? अब निकार के जुतवा लागा भड़ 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 मारे। अहिरे हमार दादा, अहिरे हमार माई, अहिरे हमार बप्पा, अहिरे हमार काका आइ गए, आइ गए खुशियाल बाबू। हम जानत रहेन, कहेन रहत अही जरी पूते से कि रहा जाए अगुआरे पिछुआरे कहीं चला जाई तूरे, लेकिन ई दुपहरिया में कह दिहिस चला मम्मी तूरे, आ हम चली आइन। अब का करी? का हुआ खुशियाल बाबू, हमही हुआ बड़की जीजी। भला मने ई तू का करत हू, हैं? भतवै पूरा जोन्हरिया है, सारी जोन्हरी भतवै रहा, और तू आइके वहाँ से निपात दिहे है। ई आदत हम्मे तनिकौ नाई नीक लागत है मोटकना, कि तनिकौ नीक लागत हुए। जाए रहा बड़की जीजी, जाए रहा, यतना तोहार ढीढ़ा गिरत रहा, अउर केहू खेते मा कियन पात नुकसान करे नाई पाई रहा, एक ठो हमरा ही खेतवा मिला रहा, हैं? बताओ हमें, ई भिनवखे भिनवखे दिन दुपहरिया देखे नाई आए के हम बैठत रहन खेतवा मा कि हमार जोन्हरिया कम से कम बचा रही सियारे माकर से, अउ तू मारी नास कइ दिहियो, हैं? हे ललका बहिनी, हम नाई आवत रहन तोहरे खेतवा मा, कब्बो नाई आयन है। यतना गुदरी मटर फरा है, लेकिन कब्बो नाई आयन है कि कब्बो आई हुई। लेकिन यह हमार बेटवा एक ठू जवन है बाड़ा डूड़ा, यह मारी से एकदम हम बेशरम बनवाए दिहिस। जहाँ हुआ था, जहाँ हमें ऐसे चार ठू बात, चार ठू झिझुअरा सहुआवती है। का करी अब, एतका खाती चाहे डाड़ी अवसान लियो, चाहे जलील बेइज्जत करवा, और का कही हमें। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई? गिबिर, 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 गिबिर मुँह से खोल दिहो, बस होइ गवा। मीठ, मीठ बोल दिहो, और काव करे का है? हैं? काव करे का? अब से पकड़ गई हो, तब हमें मीठ, मीठ नाई बोलबा, त कहूँ तीत, तीत बोलबा? कैसे के बर्दाश्त करी? वैसे हम नाई मान सकित हन हो, कि वैसे मान जाबे। कुछ नाई, अगर 50,000 रुपया दियत ही, तब तो छोड़ दियो, और नाई दियत ही, तो लइके चल के इनके दुनो जन का थाने में बंद करवाए दियो, और कुछ ना करो। तब जाए के ये सबका मन माथुर हुई, नहीं तो ऐसे चोरी के आदत जब तक मरिहे नहीं तब तक ऐसे लाग रही। जही खुआत है, जही कियन पात, सब्जी, तरकारी, कोहड़ा, लौकी, भिंडी, तरोई, सब कुछ चोरौते रहत ही। कौनो ऐसन सामान नाई बचत है। हो, सुनेन रहा, कल्हिया गई ही उनके खेलावन बाबा का। खेलावन बाबा जे रहे नाई, बीड़िया पी के वहीं खटिया पर मचिसिया धरे रहे, गई मचिसिया उठाए रही हबक के। बताओ, 1 रुपया खातिर इतना इनके ईमान नाई ठौरी खाए। ये भतारी काटो मरिहे त कैसे भगवान खेन के पैठारी लागी। या ललका बहिनी, अब तो सेनिया मा पकड़ी गयन है, तब जवन मना मा आवे तवने कहो, कुलिहो बर्दाश्त कर लेबे, का करी। हे ललका चाची, छोड़ दिया हमरे मम्मी के, हमें अब तोहरे खेतवा में कब्बो ना आई जोन्हरी तूरे। खाए के मन करी तब तुमसे जाए के मांग लिया तोहरे घरा। ना ललका चाची, छोड़ दिया हमरे मम्मी के, कुछ ना कहा, हमार मम्मी वैसे तबीयत खराब रहती है। बिहाने बिहान कहत रहा डॉक्टरवा कि बिहाने बिहान तोहरी अम्मा मर जइहैं। यही नाते हम कहन कि नहीं है, अपने मम्मी के दुखन जाई दू ठो भुट्टा चोराई लाई खाई लिए कि परनवा ना यहाँ के। हमरे मम्मी कुछ ना कहा ललका चाची, कुछ ना कहा। दही जरी पूत के बेटवा, तू तो और तही कुल हुआ से चरकटवा, जैसे महतारी वैसने बेटवा, वहमें कम नाई है कि कम हुआ। ए ललकना, जब इन्हरे इतना कहत यहाँ सेनिया मा पकड़ी गया है, तब सजा दिहे कवन फायदा है, नाई है, छोड़ दियो। अब की बार अगर ये सभे गलती करिहैं, तो इन्हें सजा दई के कड़ी से कड़ी, तब जाई के फिर छोड़ा जाई। ठीक है, ठीक है।